चलत चलत भइया बहुत घमाइ गयन। अब चली यही पेड़े के नीचे आराम करी, तब फिर कहूँ जाई। का करी भइया, आज सुबेरहिन गयन है बजार, साइकिलियो नाई रहा, पंचर परा रहा, पैदरवै गयन, थक गयन। अब आज तो बड़ी घाम रहा, इतना घाम रहा कि घमाइ गयन, पसीना छूट गए हमरे। पेड़ के नीचे बैठा हन, आराम करित हन। भइया, बहुत पियास लाग है, कहाँ मिले पानी? ये ठाइन जंगल बिहार में यहाँ कहूँ पनियो नाई मिलत है कि पी ली, ना कोई मनई मानुख देखात है कि कोई से मांग के पी ली। का करी, पियास तो बहुत कस के लाग है। घर के मनई हमरे इंतजार करत होइहैं कि अबहीं नाय आए। अब हम का करी, मजे मजे चलित हन। एक तो मोट मनई और नाई चल पाइत हन, पातर होई तो दौरा चला जाए, मोट मनई हाली चली नाई पाइत हन। अरे छोट रहन तब छगड़ी चरायन, बड़ा भयन तब गाय। छोट रहन तब छगड़ी चरायन, बड़ा भयन तब गाय। मेढ़िया बैठ के बिरहा गायन, सुन परा ससुरार, हे भइया, सुन परा ससुरार। अउ अपने बराबर दुलहिन लायन, जैसे मेंघौड़ी दार, हे भइया, जैसे मेंघौड़ी दार। अरे, ई के हुए हियाँ बैठा गावत है? अरे, के हुआ बाबू हियाँ गावत हो बैठा? अरे, का करी, बहुत कस के घमाइ गयन ना, तो वही पेड़वा नीचे छहाई लागेन, तो हाँ, तनी एठो चुटकुला गाय दिहन, और का। अरे भइया, एक गाना कहो, हम गाय दी, लेकिन बुरा न माने आप। अरे नाही भइया, गाओ, मने मन बुराई वाली कौन बात है, गाओ। अरे मोटू सेठ पलंग पर लेट, आई गाड़ी फट गई टेट, गाड़ी के नंबर 28, गाड़ी पहुंची इंडिया गेट, इंडिया गेट में चार सिपाही, मोटू जी की हुई पिटाई। अरे हेकर देखा, ई तो हमरे मोटइये भी गाना गावत है, बतावा हाल। बित्ता भरे क हैं और कस हम्मै बात बनावत है, कस मने हम मोट हन तो हमहिन के गावत है, हम्मै बेवकूफ बनाए। रुक जाओ ससुरऊ, रुक जाओ, तुहें हम खरियद के मारित, रुक जाओ। अरे ए मोटऊ, खरियद ना पइबो, जौली उठबो जौली हम भाग लेब दन्न से, देखत रहा हमार हाथ गोड़ पातर पातर है, और तोहरे कतन मोट का नाय के ढकेल दो परा रहबो वैसी, चुप्पे बैठा हो जहाँ बैठा रहे हो। हाँ भइया, सही कहत हौ। अरे मोट तो हइये हन, चल फिर पउतई नाई हन। अब खेदब तौले के हैं तो भाग के हर बाहर लुकाए जाबो, हेरे पइबे न करब। सही बतिया भइया, गाय लो तोहार समय है और का।